बहिनी, आज हमरे हियाँ बुढ़वा बुढ़िया के विदाई है। हाँ बहिनी, 15 दिन पितर पख लाग रहा, मानो आज पितर पख खतम भवा। आज बुढ़वा बुढ़िया के विदाई होई। जानत हो बहिनी, सवेरे से तो बाझी हन, कौनो आइटम नाई बाकी है जवन बनाए ना होई। पहिले के पुरखा पुरनिया सैड़ा, फुलौरी, पकौड़ी, बरिया, यह सब पसंद करत रहे। हम दाल सब भिगोए दिहन रहा और सैड़ा वैड़ा सब बनाए लीन है। हे जिज्जी, बूढ़ा नहाए नाई भई का? अबहिन कतना नहात ही? का जानी बहिनी, जानो अयोध्या चली गई नहाए का। ए ललकी, बूढ़ा बुढ़ऊ के विदाई करावे जाए का है, तो नहाइयो वहाइयो कि नाई? अरे वही कहूँ गई हुई है। हे जिज्जी, बूढ़ा गई है फूल लावे पराइन के हियाँ। अच्छा, तब्बे ना लौटी है अबहीं। बहिनी, 2 घंटा होई गवा, कतना फूल तूरत ही है। अरे बूढ़ो का तो 50 जनी मिल जात ही, कहूँ बतियाए लागिन होई। अरे धई काटू, अपना खाना बनावत बनावत हमार हालत खराब होइगा। ई नाई कि बूढ़ा जल्दी से आवे और चढ़ावे और खाई हमरो सभे। हाँ जिज्जी, अबहिन देखो कब खाए वाए का मिलत है। अब्बे जाए के 1-2 घंटा बाद कहूँ लौटी हैं, तब कहूँ 4-5 घंटा पूजा पाठ होई, तब कहूँ जाए के खाए का मिली। मरे जाए, हमरे पितको पे लागत है बूढ़ा के ऊपरा थूक पड़ जाए। 50 किलो वजन तो आज हमारे इकट्ठे घट गई लागत है। अरे बहिनी, नवरात आवे वाला है, 50 किलो वजन आगे से घट जाए। 9 दिन भूखी रहब नवरात में, तो जान लियो हम झुराई के कांटा हो जाब। सुखौना पकड़ ली हमरे सुखौना। तै ललका, तै जाओ देखो बूढ़ा आई कि नाई आई। हे जिज्जी, कहाँ जाई हम उनका हेरे? जिज्जी, जैसे लागत है कि बूढ़ा का कौनो टेंशने नहीं रहत है। वह देखो गंगा राम के माई वाई कब्बे नहीं चढ़ाई दिहन। हाँ बहिनी, गंगा राम के अम्मे के हियाँ नहीं, सबके हियाँ पूजा पाठ होई गवा। सभे अपने हियाँ पितर का पिंडा पानी दे दिहन। हैया परे, का समझा का पितरे का पानी दे हैं का बूढ़ा? अरे जाए दियो, हमार तो यह मन कहत है कि जाई परस ले और एक कोने में बैठ के जाई खाई ले, देवता ना पितर, चार कवर भितर है नाही तो। जाओ जिज्जी, तुहू गजबै हो। ए जिज्जी, देखो ई गलती करो ना कब्बो। हाँ जिज्जी, अस करबो तो अजिया बूढ़ा तोहरे सिरे आई गई हैं, सिरे। अइहे पूरे घरा भरे का हिलाई के धर दे हैं। हे जिज्जी, बूढ़ा बतावत रही कि उनके अजिया बूढ़ा उन्हों से कट्टर रही। थूक परे जाए, कब्बे से नाई थरिया पर से बैठी हैं, पता नहीं कहाँ उछिन्न होई गई है जानो। मटकी, ओ मटकी। वाह देखो, बूढ़ा प्रकट होई गई। अरे हाँ जिज्जी, सही तो आई गई बूढ़ा। अरे ओ मटका, कुछ बनावा ना कि नाई रे? या देखो, पता नहीं कब से बनाए बनाए बैठी हैं, अब बूढ़ा पूछा थी कि बनावा ना कि नाई। अरे अम्मा बन गा, 4 घंटा से बैठी हैं, तोहार कौनो अतै पता नाई है। अरे मटकी, जब बन गवा तो परस के लौटियो काहे नाई है अंगनवा मा? ओ जिज्जी, अबहिन 3-4 घंटा जाए के पूजा पाठ होई, तब खाए का मिली। अब हमरे पितकोफे लागत है बूढ़ा के ऊपरा। अच्छा, चल रे मझली चल, आई गई बूढ़ा अंगनवा मा। जिज्जी, तू और ललकी खनवा वनवा ले लियो, और हम पनिया ले ले। चलो। जय हो पितर बाबा की, जय हो पितर बाबा की। हे अम्मा, अब की सही से चढ़ाए वढ़ाए दिहो, तब की अस नाई कि सबका आवे मूड़े पर चढ़े और परेशान करे। अरे अब तो हमार बीत बिताई गए, अब तू तीनों जनी सीख लियो। का सीख ले अम्मा? सबसे पहले तो ये बड़की जिज्जी के बारी आई। अरे हाँ, और का अम्मा, अबहीं बड़की जिज्जी हइये हैं, वही करबे करिहैं तोहरे बाद पूजा पठवा। हाँ रे मोटकी, सही कहा थी, इन्हीं कुल के सीख ले पूजा पाठ करे का। जय हो पितर बाबा की। आवा हो अजिया बुढ़ऊ, आवा अजिया बूढ़ा। आवा हो अजिया बुढ़ऊ, आवा अजिया बूढ़ा। अरे बढ़िया पकौड़ी हम बनावा, ये आई के खाई ले बुढ़ऊ ओ बूढ़ा। अरे बढ़िया पकौड़ी हम बनावा, ये आई के खाई लो बुढ़ऊ ओ बूढ़ा। आवा हो बुढ़ऊ दादा, आवा पर दादा। आवा हे बुढ़ऊ दादा, आवा पर आजा। बरहवा व्यंजन हम बनावा हे बुढ़ऊ दादा, आई के खाई लियो। अरे बरहवा व्यंजन हम बनावा हे बूढ़ा जी, आई के लियो, आई के। जय हो, जय हो पितर महाराज की। जय हो, जय हो पितर महाराज की। का अम्मा, पूजा पाठ में का कौनो कमी रहि गा का? ऊ काहे रे मोटकी? बहिनी कब से मनावत हैं, ना अजिया बूढ़ा आई और ना अजिया बुढ़ऊ आए, दादा परदादा केहू नहीं देखाई परा अबहीं ले। अरे भजनिया के सुगंधवा उनके हुआँ तक जाए तब्बे तो जान पइहैं कि परसदिया चढ़ाई भई। अरे अउते हुइहैं, काहे से बड़ी देर होइगा चढ़ाए, अब तो सुगंधिया पहुँचे न गा होई। अरे हैया, ना जानी कहाँ अटकाए हैं सभे। हे नहीं तो, हमरे हियाँ भूख लाग है हमरे। बहिनी परे भवानी, हमें लागत है कि जब बूढ़ा अपना है, वैसे इनके बूढ़ो बुढ़ऊ रहे हुइहैं। कुछ कहियो है रे मझली? नाही बूढ़ा अम्मा, हम का कहा है? अरे भगवान, कौनो मिस्टेक तो नाई होई का पूजा पाठ में? एक्को जने अबहीं देखात नाई है। अरे हाँ बहिनी, मिस्टेक तो होइन जाए। धावा बहिनी, सबेरे से मर गएन बनावत बनावत, कौनो आइटम बाकी ना होए, जौन बनाए ना होई, जौने में बूढ़ा कहत है मिस्टेक तो नाई होइगा। अरे चुप रहो बड़की जिज्जी। का रे मोटकी, तमखुइया चढ़ायो कि नाई? या देखो बहिनी, तब्बे तो हम कही थे कि अतनी देर होई गवा और पितरवे काहे नाई आवत हैं। हे नाई जर जाए, हमहू कतनी भुलक्कड़ हन, तमखुइये चढ़ावे का भूल गएन। हाँ, हमरे सबके लिए पता ही नहीं कि बुढ़वे खाना वाना खाए के बाद तमखुइयो खात हैं। देखो कहूँ जाए के तनिक करो तमाखू माखू के व्यवस्था। तमखुआ हइये नहीं तो का बूढ़ा आवे, तमखुइया चढ़ाओ फटाफट। जय हो पितर देवता। खिलकत का हो मोटका, हाथ जोड़ के विनती करो और मनाओ, नहीं तो रिसियाए जइहैं पितर, तो जान लो गड़बड़े होई। जय हो पितर देवता, जय जय हो पितर देवता। हे जिज्जी, आइ गे, आइ गे, अजिया बुढ़ऊ आइ गे। हाँ रे ललकी, आइ गे, फुरै आइ गे। हाँ हो मोरी मैया, तमखुइया देखते फाट पड़े। हे अम्मा, आइ गे अजिया बुढ़ऊ, आइ गे। जय जय पितर देवता, जय हो पितर देवता। आ अम्मा, यमहा से तो हम चीन्हिन नाई पाई थे कि यमहा से अजिया बुढ़ऊ के आए। अरे मोटका, चुप रहो, पहिले खाए ले दियो। चुप रहो, बादी में बात कही करो। पकड़ पकड़ लगाए हो। हम बूढ़ा बुढ़ऊ के सामने बोलत नाई रहन। तू मार पक पकात हो हिया। हे अम्मा, तू दरुइया तो चढ़इबे नाई किहू। अरे मोरी मैया, तब्बे तो खाते नाई है। ए अम्मा, ते चढ़ौती एक बोतल जौन लाई हो अंग्रेजी वाला? रहे दे तू मोटका, तू तो बिल्कुल आफत कइ देत हो, आफत। रुको, चढ़ाई थे। अरे देखत ही बड़की जिज्जी, इंग्लिश चढ़ौते भरे में खाए लागे। तो भैया, हमरे हियाँ तो पितर के विदाई होई गवा, और तुहू सभे अपने हियाँ पितर के विदाई कइ लियो। आज पितर विसर्जन है, और यह के बाद नवरात्र आई और माता जी के नवो दिन पूजा पाठ होई, चारों तरफ जय जयकार रही माता जी के नाम के। तो सब भैया बहिनी लोग, अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो में आप सब भैया बहिनी लोगन का कस लाग, कमेंट कइके, कमेंट लिख के जरूर बतावा जाए। हाँ सब भैया बहिनी लोग, अंकिता कार्टून कॉमेडी यूट्यूब चैनलवा का आप सब भैया बहिनी लोग सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो, शेयर कर दियो और बगल में घंटी वाली बटनिया जरूर दबा दियो। तौने से भैया हमरे अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो के नोटिफिकेशन आप सब भैया बहिनी तक आसानी से पहुंच जावा करे। आप सब भैया बहिनी के प्यार मिलत है, स्नेह मिलत है, आशीर्वाद मिलत है और हम लोग आप लोगन के बीच में अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो एक से बढ़ के एक वीडियो बना के पेश करित है। तो सब भैया बहिनी लोगन के हमार नमस्कार।